पतोहियन के माथे गयन घर दुआर छोड़ के कि ऐसी वैसी ना जाए, हम जाइत अयोध्या नहाए। अब बहिनी हम निकल ली ना अयोध्या नहाए, आ लौट के घर मा ताला बंद। अब फोन करे त फोन नहीं का उठाए रहा, अब का जानी कहाँ कहाँ है। अब बता, हम बैग वैग लइके आन है, बैठी है ना, हैं? केहू आता त भला चाह बनौते, पानी दियाते, भूखन पियासन बैठी है ना, हैं? आवा यहाँ सब जनिन का आज भद्दरे उतारित है। बेटावा लइके बताओ चले गए, न बेटौना हमार एक का फोन उठावे, आ न त पतोहिया उठावे। एतना जात जात समझायन है कि कहूँ घर दुआर छोड़ के ना जायो, ना जायो। बहिनी मोटका के सास खौरियानी है, हम कहा तिनी जरे में नोन छिड़की आई। काकी, का रे चटकिलिया, तोही का पता हमरी तीनी पतोहिया कहाँ का गई? काकी, हम तुम्हरी खातिर नींबू आ बढ़िया शक्कर के शरबत बनाए के लइके आन, हम कहे थकी मांदी आई है अयोध्या से, तो पहले शरबत पी लिया, फिर तुमका बताई इत्मीनान से। हले काकी, पी लिया। बता चटकिलिया, बता, शरबत बनाए के लइके आई, हमरी तीनी पतोहवा होती तो काहे दूसरे का हाथे का शरबत अरबत पिए के परतई। पी लिया काकी, मीठ मीठ बनाए, नींबू नींबू बढ़िया डार दीना है, पी लिया। फ्रिजे के पानी से बनाए ना काकी, फ्रिजे के पानी से। हाँ, प्रधानिन खिया से एक बोतल फ्रिजे के पानी मांग के लइके आन है भाई। शरबत तो बड़ा नीक बना रहा है। अब बताइए तो हमारी पतोहिया होरी कहाँ का गई? अरे काकी, अब का बताई तुमसे, वही तुम्हरी पतोहिया बेटवा जहाँ का गए हमका सब पता है, लेकिन बताई दिया तो कहूँ ऐसा ना होए कि जौन है कि हमका मारे वारे लागे। ए काकी, बतायो ना कि चटकीला बताए नहीं है। तो टेंशन न ले, हम तोहका ना बतौबे कुछ। ए काकी, उड़ती उड़ती खबर हमहू सुना है, सुखे के दुलहिन का यहाँ सब जौन है सौंपी गई भैंसिन का हरहा चारा पानी करे का, त उन्हीं से बतलाती रही जहाँ का जाती रही, त हम चुप्पे चुप्पे सुन लीना है परधी लागी के। हाँ बहिनी, देखे नहीं कही भी बतावत है नहीं कि परधी लागी के सुन लीना है, जैसे लागत है बड़ा नीक काम करी सी है। अरे बहिनी, सब आए भैया चटकिलिया के अंदर हैं। चोरी तो नंबर 1 के अच्छी कर लियात है, परधी तो नंबर 1 के अच्छी लाग लिया, चुगली चबाई तो नंबर 1 के कर लियात है। हाँ बहिनी, यही से गजब का कहूँ इंसान हमरे पूरे टोला मोहल्ला गाँव गौतरी में नहीं ना। लेकिन बहिनी, काम तो निखारे ही कहा भाई। हाँ बता चटकिलिया, बता, हम कहूँ से ना बताऊबे, बता कहाँ का गई? ए काकी, उ का नाम है ना, ब्लू वर्ल्ड, ब्लू वर्ल्ड घूमे गई हैं कानपुर का। ये ब्लू वर्ल्ड का यहाँ है? ए काकी, कहूँ घूमे के जगह है सुना है, त हुएँ गई हैं अपन सब झुलुआ उलुआ झूले, और जब अपन घूमा उमा जात होई, नहावा जात होई हौदिया मइहाँ, हुएँ सब गई हैं। लेकिन काकी हमका बतायो ना, नहीं छोटकी हमका कूटी अच्छे से फिरी। चल ठीक है, तो टेंशन न ले, हम ना बतउबई। अरे बाप रे बाप, सासू अम्मा तो पहिले नाई के बैठी। ए काकी, बतायो ना कि हमहिन बताएन, अब हम चलित हैं। ए बड़की जिज्जी, ई लागत चटकिलिया बताई दिहिस का कि हम सब जने कहाँ का गएन है? इसे तो कहू बतउबो नहीं भा। हाँ रे, छोटकी के बातन से तो हिते न लागत है। आवा दिया नानी, उनका आज ना भद्दरा उतार लीन त हमारा नाम सुपनखा नहीं ना। ए काकी, भद्दरा तो उतारत बनते ही। अब बताओ भला, काकी हमारी अयोध्या नहाई गई है। अब बताओ भला, ताला बंद करके चली गई तुम्हरी तीनी पतोहवा है। आज अच्छे से भद्दरा उतारियो काकी, ती मौज लूटे हमहू आई जाब। हाँ बहिनी, बहुत दिन बाद इनके घरे तमाशा होई रहा, देखन त मौजे आई जाई। इनका नाश ही होई जाए चटकिलिया का, यहाँ ये और आई आगी लगावे। एक तो वैसन हमार सासू अम्मा खौरानी बैठी, ये आई है जरे में नमक छिड़काई। चली काकी फिर? हाँ, हाँ, जा, नहीं अउती हुई है तो फिर पता चल जाई। अरे बाप, अरे बाप, इनके तो तीनी के तीनी पतोहवा खड़ी हमरे पाछे। इका मने बात सुनती रही का? अब भैया भागी लई, हम कर लिया, कर लिया। इनसे हरामखोर चटकिलिया से बाद में निपटा जाई। हे भगवान, ये अम्मा तो बहुत जोरन से आज खौहानी है। अब का कही भगवान, सासू अम्मा से, हमसे पंचन से पहिले नाई के बैठी गई, हम पंचे पहिले आई जाई तो बात बनाए लई जाई। तो आई गया तुम सब जने जग जीत के। ए सासू अम्मा, माफ कर दिया, बहुत इमरजेंसी काम रहा है। उ का है ना, हमरी बहिनी खिया उनके सास के तबीयत खराब होई गए रहे, त हम सब जनी देखे चले गए न है। वाह, का बहाना सोचिस बड़की, और कुछ कहू का कौन कौन बहाना करे के बतावा दिया जाए यही लगे। ए अम्मा, गए ना, तबीयत खराब रही है, बहुत तबीयत खराब रही है, एकदम सीरियस हालत है। हाँ सासू अम्मा, तो हम पंचे कहना, महू पंचे साथे चली जाई, अपन देखी आई जाए। हाँ सासू अम्मा, वही खातिर सब जने चले गए रहे। वाह वाह, तुम्हरी पंचन के परफॉर्मेंस पर ताली बजावे की चाहिए, ताली। हाँ अम्मा, हुए तो गयन रहे। का करी अम्मा, ई सब जाती रही तो हम पंचे कहा कि ला अपन अपन जौन है कि बाइक लिए चले जाई, त अपन सब जन का बैठा के लिए। तो फिर ई ब्लू वर्ल्ड को गवा रहा है घूमे, जा तू पंचे हुआ गया रहे तो। ये हरामखोर चटकिलिया आए के नासी गाड़ी, ये आग लगाए दी हमरी सासू अम्मा से। हैं? आज इनसे निपट लई, अपनी बुढ़न काटी हम बाद में। अब सासू अम्मा जब पता चलिन गवा है, तब बुलुए वाला गयन है। अब का करी? तुम तो घूमे का परमिशन दिया है ना कबो जिंदगी में यहाँ, तो तुम चली गए रहे अयोध्या महाराज घूमे, तो हम पंचे चले गए न बुलुवाड़ा घूमे। वाह, वाह, कतने कैदे से बताए रही हमका, बतावा भला, इके आँखिन मा किंचव डेर नहीं न है, देख लिया, हैं? नानी होरी तुम सब जनन के माथे हम छाड़ के घर दुआर गएन न है कि अपन आई दुआरी अपन मिलेव, हैं? ऐसी वैसी कहूँ जाएव ना, आ करे वही करमवा, घर दुआर छाड़ के चले गए हो तुम सब जने, गहना जेवर तुम तीनी जनन के रखे हैं, शादी बियाह हमार रखे हैं, हैं? कीमती सब सामान रखी है, चाहे जे मनई चोर आवे लूटी लाटी लई जाए आए। कैसे को लूटी ले जाई बुढ़ंचा, लौटी तो आवत गनी एक दिन में को खाए ले घर दुआर गहना जेवर। ए सासू अम्मा, अब गलती तो भावे भई, जौन है छोटकी के बातन में हमहू आगे चल दीना है, घूमे घामे गलती तो भावे भई, जौन सजा दिए खोए मंजूर है, दे दियो। ए अम्मा, माफ कर दे, गलती भई, तोरे ग्वाड़न गिरी तो माफ कर दिया जा, सबका माफ कर दे। आई तो गयन सब जने आखिर घूम घाम के, कही कही अम्मा घूमे के चाही, सब जिद करे लागी तो हमहू का जाए के परा फिरी। कतना रुपया खर्चा भवा रे? अम्मा, ज्यादा नहीं खर्चा भवा, बस ई 400-500 रुपया खर्चा भवा है बस। उल्लू बनाए रहे हमका, 400-500 में कानपुर पहुँच जाई है, आ घूमी लिया है, हैं? अरे भैया, खोपड़ी के बार ऐसे नहीं पकायन है, हैं? तुम सब जने घूमे गए, 8-10 हजार बिलटाए दिया हुई हो, 8-10 हजार के तो घर में कौनो चीज बत्त सामान आई जाते, घर गिरस्ती के तो काम ही न दियाते। ए बुढ़ंचा, हमेशा घरे गिरस्ती खाली करा करो, हैं? हमार सबके जूना आए, दिन भर वही घरन में ये घुसरी रही, जब से बियाह भवा है, कहीं घूमे का मौका मिले का चाहिए। ए अम्मा, माफ कर दे, गलती तो भावे भई, लेकिन चलो कहीं कहीं घूमे का चाहिए सबका, तो ही खातिर हम पंचे सोचा चला घुमाए दीन जाए। हाँ अम्मा, माफ कर दिया जा। ना माफ करी है अम्मा, तो जौन सजा सुनावे के सुनाई दे, सब जनन का मंजूर है। तब ठीक है, अबहिन से यही लग्गे से तुम्हारी सबके सजा यहाँ है कि अबे आज से लइके 5 दिन तक का खाना पीना ना मिली कहूँ का, अब काम बराबर घर के। समझ गए तुम सब जने? 5 दिन अपने घर में चूल्हा ना बरी, समझ गए? तो सासू अम्मा, एक बात बताऊं, 5 रोज चूल्हा ना बरी, मान ली हम सब जने 5 रोज खाना पीना ना खाइबे, तो का तुमहू ना खाइहो? हम जरूर खाबे खाना, लेकिन अपने घरे नहीं, हम सुखाइन के घरे हम खाए लेब, हमार टेंशन ना लियो। 5 रोज हुएँ बनउबे, हरहन का चारा पानी, भैंसिन का गोबर करकट, बाहर झाड़ दुआर, खेती के काम सब करे के परी बराबर, बिना खाना खाए पिए घर में चूल्हा ना बारे दियाब। ए सासू अम्मा, सब सजा दई दिया, मार पीट लिया, लेकिन ई सजा ना दिया। बड़ी तगड़ी सजा दई दिया। बिना खाए तो हम 1 मिनट का रह नहीं सकित है। अतनी भारी भरकम शरीर है, अब बिना खाए कहीं भी ते काम करबे, कहीं भी ते रहबे 5 रोज। औ का अम्मा, बिना खाए पिए तो हमहू ना काम धंधा करी पउबा। हम तो खाब बनाउब। कैसे खइया बनइया जब हम चूल्हा न बारे दिया बताओ? जब गलती करे तो सजा भुगते तैयार रहो। अरे दैया, दैया, 5 रोज मइहाँ तो हमका लागत भगवान की प्यारी होई जाबे। दादा रे दादा, अब का होई? ए सासू अम्मा, आउ कौनो सजा दई दिया बुढ़ंचा, लेकिन ई सजा ना दिया। एक दिन का बरते तो हम रह नहीं पाए, तो 5 रोज कैसे बिना खाए निखारब? हे भगवान, सासू अम्मा, हमरे तो ही लग गया ना भूख लागी। सोचा रहे बढ़िया चलबे, गरम गरम बढ़िया दाल भात बनउबे, आ तड़का लगउबे अलहरी के दाली में, अब खाब, आ थोड़ा भुजिया बनाई लेब आलू के। अब हियाँ तो अब हिनन से पाबंदी, हम का करी सासू अम्मा, हमरे लागी भूख तगड़ी वाली। अरे राम, अरे तो चक्कर आइ गए, मारे भूखन के। अरे दैया, अरे दैया। बताया ना बहिनी होरी, थोड़ी देर नौटंकी करे के परी नहीं है, 5 दिन का बरत को रही पाई। छोटकी, ए छोटकी, ई लागत सही मइहाँ बेहोश होई गई का? कलुआ के महतारी, ए कलुआ के महतारी। छोटकी, ए छोटकी, छोटकी रे, ए छोटकी, जा रे कौनो पानी लइके आए का मुँह में छिड़की। इका का पता भूखन के मारे अबहिने बेहोश होई गई, चक्कर आवत है। 5 दिन का बरते कैसे रही पइहैं ई सब भूखी। ए अम्मा, यह सजा ना दिया, चाहे दूसर भले दई दिया, हमार मेहरिया देखा बेहोश होई गए। रस्ता में कहत रही कि हमरे भूख लागी, भूख लागी। छोटकी रे, होश आई जाए तो कह दे बनाव खावत जाओ, जौन गलती करे करबे भाई। अब का बताई, गुस्सा तो बहुत जोर आई है कि बिना परमिशन लिए तू पंचे घूमे जाँचे चले गए घूमे घामे। आई, कम से कम हमसे तो सलाह सूत लई लिए तू सब जनिए। जाओ बनाओ खाओ, यही कल्ला पानी वानी छिड़की ती, जा बड़की लया। हमरे घर का कऊ मनई मांदा बीमार रहत, हमका किंचो नीक नहीं लागत है। छोटकी रे, ए छोटकी। बहिनी बनी गा काम। थोड़ी देर बहिनी नाटक करे रही, जैसन पानी छिड़की है, जैसन आँखी खोल दिया पाटा से। लिया सासू अम्मा पानी लिया। ला पानी। छोटकी, ए छोटकी। अरे अरे सासू अम्मा, हे भगवान, माता रानी, होश तो आइगा हमरी पतोहिया का। अरे पतोहिया तो ठीक तो है छोटकी? हाँ सासू अम्मा, हमरे का भवा? जाओ, तुम सब जने के गलती माफ करेन, लेकिन आज के बाद हमसे बिना परमिशन लिहे कहूँ जाए का जरूरत नहीं ना। आ हम चली जाई तो वही के पाछे और कहूँ जाए के जरूरत नहीं ना। घर दुआर छोड़ के जाओ, खा बना जा जल्दी, एका दिया कुछ बना के। बड़की पतोहिया, जल्दी कुछ दे, एके बिचारी के बिना खाए पिए चक्कर आवत है, जाओ। देखियो बहिनी, बढ़िया दिमाग लगाए ना, काम आइगा हमार दिमाग। सासू अम्मा, thank you. जा, एक गिलास लेके जाओ, जाओ, हमहू का नाश्ता कुछ बना के दिया है फटाफट। आ सुन लियो आज के बाद कान खोल के, कहू हमरे बिना पूछे, हमारे जाए के बाद कहू जाए ना आज के बाद, आज तो माफ कर दीना। हे बड़की जीजी, खड़ी का, जल्दी से कुछ बनावा खावा जाए। हम नाटक वाय करेन ना बेहोशी का। ई का यहाँ कहा था, हम जानी सहिन का बेहोश होई गए रहे। अरे बड़की जीजी, तुमहू बुढ़ंची का यहाँ फिर मनाई तो कही भी थी, 5 दिन भूखे रही पाउतू तुम, 5 दिन हम भूखे रही पाइत? ए बहिनी, बढ़िया डरामा करे, नहीं तो हम तो भूखने मर जाइत। ता फिर चलो जल्दी बनाई खाई चलाई। अम्मा बहुत बढ़िया करी, माफ कर दिए, नहीं हमार छोटकी बिचारी बेहोश होइ गए रहा। मनई नाराजगी अपनेन से दिखावत तो प्यार दुलार तो अपनेन से करत है, हैं? जहाँ जस सिचुएशन देखे के चाही, वैसे काम करे के चाही। अब देखेन कि वही के तबीयत खराब होई रही, अब इन्हन से बेहोश होई गए, तो 5 दिन का कहाँ बा, जौन है कि उपवास रखी पाई। एकदम ठीक करे है अम्मा, सही कहत है। 5 दिन का हमार छोटकी उपवास रखतई, तो वही का तो हॉस्पिटल पहुँचावे का पड़तई। चल ठीक है, अच्छा, ये भी इतना बोल कुभा के संझा कहीं जा, अपन अपन काम करो, खाए पी के आराम करो, कल सुबेरे से धंधा पर लग जाए अपने अपने। ठीक है अम्मा। ई बेहोशी का डरामा करे रहा, हमका तो पता नहीं चली। हाँ त हमका कम कलाकार नहीं समझे भाई, अगर ई भी न करित ना, तो आज हम न करित ना, तो सब जने भूखन मरतू। 5 दिन का उपवास रह लेतू सब जनी, यही खातिर हमारी वजह से सब जने बच गई। बात तो एकदम सही कही छोटकी, अगर ई न डरामा करत तो सबई जनिन कहिया चूल्हा बारे कहिया आज परमसीन मिलबे न करते 5 दिन तक का। हमरे तो भैया रहाइसा नहीं हुआ था। सही, यह काम तो बहुत नीक करी छोटकी। शाबाश छोटकी, शाबाश। बोल छोटकी, हमारी तरफ से का इनाम लिया है? बड़की जीजी, इनाम में यहाँ एक मस्त बढ़िया गवनई सुनाई दियो, समझो वह इनाम हमारा है। बस, चलो अच्छा, नीक नीक तोहके हम गवनई सुनाई। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरिया खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरे खटिया से गिरी गए। खटिया से गिरी गए, बलम खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरे खटिया से गिरी गए। जाए का हो अपने बारे ससुर से, बारे ससुर से हो न्यारे ससुर से। हाँ, जाए का हो हमरे बारे ससुर से, खटिया के करो बदलाई, बलम हमरे खटिया से गिरी गए। बलम हमरे खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरे खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरे खटिया से गिरी गए। हाँ, जाई का हो अपने प्यारे देवर से, प्यारे देवर से हो प्यारे देवर से। हाँ, जाई का हो अपने प्यारे देवर से, भैया चोटाने हो अपने कमर से, लइयो तू कौनो दवाई, बलम हमरे खटिया से गिरी गए। लइयो तू कौनो दवाई, सजन हमरे खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, सजन हमरे खटिया से गिरी गए। सजन हमरे खटिया से गिरी गए। जाई कहूँ अपने प्यारी ननद से, भैया तुम्हारे पड़ा बाटै कब से, भैया तुम्हारे पड़ा बाटै कब से। हाँ, जाई कहूँ अपने प्यारी ननद से, भैया तुम्हारे पड़ा बाटै कब से। उनहू पड़ी गईली, बलम हमरे खटिया से गिरी गए। उनहू पड़ी गईली, बलम हमरे खटिया से गिरी गए। नैहर से पलंग मंगवइबे, बलम हमरे खटिया से गिरी गए। बलम हमरे खटिया से गिरी गए। अरे वाह बड़के जिज्जी, का गौनई गाया, मस्त फर्राटेदार। ई गौनई तो एकदम पहली बार सुना है। बड़की जिज्जी के जौन है कि दिमाग मइहाँ गौनइन का भरमार भंडार भरा है। ऐसी कौनो बात नहीं बच्ची होरी, जौन आवा करत वही गाय दई थे जौन सीखा है। ई का जानी का करती, 1 घंटा होई गई खाने नहीं बनाए भई, ना त कऊ गिलास लइगा, ना त कऊ बेग लइगा है। जाई हमहिन धरी आई जाए भीतरे। धरी आई जाए, कपड़ा लत्ता अपन निखारी के काल धोआवत जइहैं सब जानी। देखी त भला खाना पीना बनाए भई कि नहीं बनाए भई। वैसे बड़की जिज्जी, इनाम त बढ़िया दिहे है। मन का पसंद आवा कि नहीं तुम्हरे? हाँ, हाँ, बहुत नीक लागे, पसंद आवा है। ना बहाना करी त चक्कर आवे के, ना त बड़की जिज्जी इतनी नीक गवनई सुनौती। वैसे छोटकी बहुत डरामेबाज है, तोहरी वजह से आज घर भर बची गए हैं, नहीं तो 5 दिन का बरत रहे के पड़ते सबका। हाँ तो का चक्करियाए के घनचक्कर बनाए दीना बुढ़ंचा का। नानी होरी हमका उल्लू बनावत गई, लइ लिया जा सब जनी प्रसाद, हम तो छाड़ दीना रहे सबका। अरे भगवान, दादा रे दादा, ई बुढ़ंची कहाँ सुनत रही, केहू जनी बताउबा नहीं भाई, जेतना पोल पट्टी रही सब खुली गई, ई सब बहाना बेकार होई गवा। पाई गए नानी होरी झूठ बोले के नतीजा, आ तुम सब जनी झूठ का साथ दिए के नतीजा पाई गई दुई जनी। ज्यादा मजा लिए कोशिश कैली ना हम पंचे। बनी गवा खाना, चटपट लइके आ दुआरे, खाई, खाई के आराम करी। हमसे झूठी बोले चली, चक्कड़ आवत रहा, चक्कड़। इनके ससुरिन के बातन वही हम कसक पिघली जाई था। हमरे तो यही नहीं समझ में आवत है। ई कबो सुधरे वाली नहीं नानी होरी। देख लिया बहिनी होरी, देख लिया बिटिया होरी कैसे झूठ बोलती हमारी पतोहिया। ब्लू वर्ल्ड घूमे का सजा है, ब्लू वर्ल्ड घूमे जाइए। अब की लाल लाल वर्ल्ड घूमे चली जाए नानी होरी, तो और लाल लाल पइहा प्रसाद। हाँ? ब्लू वर्ल्ड घूमे जाइए, लाल वर्ल्ड घूमे जाइए, पीला वर्ल्ड घूमे जाइए। बड़की दीदी, ए बड़की दीदी, आयो डेस्क लाया, लगाई ली जाए। सबके आँखें फोरी गई। एका तो चटकिलिया का नानी कही है, यहाँ आई आगी लगावे, एका तो हम प्रसाद दइन के मानब। अबहीं नहीं लग गई जाई थी के घर आई। हे छोटकी, कहूँ जाए के जरूरत ही नहीं है। जब होइगा, तब होइगा। हम तो चटकिलिया बताइन दी, जब तो हम सब जनी मार खाए नहीं गए। अब चुप्पे बैठत जाओ, नहीं सासू अम्मा जान जइहें, तब बवाल होई जाई, ठीक है? उनका चलो पहले खाना पानी दई चले। ए फुटही आँखी से तो दवाई वाई बाद में लगावा जाई, नहीं चिल्लइहैं। मरी गई नानी होरी, सुने नहीं कि खाना ले आओ निखारी के। देख ले सासू अम्मा कहिया घोरावे लागी, चलो जल्दी खाना पानी ले ले सब जनी। नाही बड़की जिज्जी, अब चाहे तुम जौन कहा, अब तो आँखी फूटी नहीं गई, पहले उन्हीं का हरामजादा का हम सजा दया जाए। अब चाहे जे कहू जत्ता हम करवा कही, खाना पानी तुम दिया जाए, उन्हीं का हम पिटाई करी आई जाए तो आई, नहीं तो हमरे रात भर नींद ना आई। अरे देख लिया, मानी नहीं, बड़ी जिद्दी निभाग गई। चल मंझली खाना पानी दई चले, नहीं तो बहन सासू अम्मा और घर आई हैं। ला खाना खाई लई, तब जाए थी मोटकी उनके खिया परधी लागे, देखी आज तो बवंडारे मचा होई। हाँ, तहिनन से खाना बनावे में जुटी रहन, टेमे नहीं मिला। खाए लई तो बवाल सुने जाई। हाँ बहिनी होरी, आज मोटकी खिया एकदम समझा महाभारत ही मचा होई। जौने हिसाब से हम कान भर के आन है काकी के, वही हिसाब से तो हमका लागत कि आज बहुत बड़ा हंगामा मचा होई। हरामखोर नहीं के, हमरे घर में आगी लगाई के दांत काढ़े में जुटी है हियाँ। हरामखोर नहीं के, हमारी आँख फोराई के हियाँ दांत काढ़ी रे मजे ले रही। अब तोरी हम एक एक खोपड़ी के बार बीने लई थे, रही जा। अरे दादा, दादा, ई कहाँ से आई गए हमारे घरे? ई चुड़ैल, अरे बचा, का बचा लिया। हरामखोर नहीं के, कऊ बचावे नहीं तो का। छोड़ी दे छोटकी, छोड़ी दे, बहुत मार लिए। हमार हड्डी पसली एक होई गई, छोड़ी दे। अबई का रही जा, ई तो टेलर हुआ है, पिक्चर अबई बाकी है। छोटकी रे, अरे छोड़ एक हरामखोर का, ये थोड़े सुधरे वाली है। चलो खाना खाई चले, सासू अम्मा खाए भाई। अरे राम हो राम, मोटकी आई के बचाए ली सी। चल छोटकी चलो, बड़की जिज्जी रहा दिया भाई, इनका हम तई प्रसाद वाउ दई दई तो फिर चली। अरे चल एका छोड़ वैसी, ये कबा ना सुधरी, चलो। लई जा अपनी देवरानी कहिया लई जा, हमका मार मार के मारे भरता बनाए दिहिनी। ये ऐसा ना मानी का पकड़ के लइके जाए पड़ी। रह जा बड़की जिज्जी, हमार हाथ छोड़ तो इनका हम प्रसाद दई दई तो चली, ठीक से दई दई। अब ज्यादा दीना नहीं प्रसाद। अरे चल तो हियाँ से वरना सुधरे वाली कही, चल हियाँ से। अरे राम, हे राम, हमारी हाथ पाँव जैसे पोलियो, लूली लंगड़ी कई के चली गए हरामखोर कहूँ गई। मारी, मारत मारत मारी भरता बनाए दी से हमका।